पहचानो? सीतापुर के निर्मल बोले भैया। अपनी पत्नी के परीक्षा लेना हो तो भैया, चाहे जब ले लो, सदा आगे निकली, उनके आगे सारी डिग्री फेल है। एक बार हम भैया सोचेन अपने पत्नी परीक्षा लीन जाए, बहस हो लाग, हम बुद्धिमान, वे कहा हम बुद्धिमान ज्यादा। तो हम कहा लागेन, हमरे ते डिग्री ज्यादा है, बुद्धिमान हम। तो कहे, नहीं, तुम्हरी डिग्री हमरे आगे फेल है। तो कहेन, चलो परीक्षा हो जाए। तो हम कहेन, तुमसे क्वेश्चन पूछे, अगर बता लीजिए हो तो तुम बुद्धिमान हो। तो भैया उनसे पूछेन, अगर जंगल में खो जाओ, रास्ता ढूंढे न मिले तो कितना घरई हो, बताओ, कैसे पता चले तुमका रास्ता? तो कहा लगे, इमा का होइगा, हम चार पांच पत्थर उठाई और गीदड़ केरे मारो। हम कहेन, गीदड़ केरे मारे हो, इतने कितना पता चली तुमका? तो कहेन, कहावत नहीं सुनो, जब गीदड़ की मौत आती है तो शहर की तरफ भागता है, और जैसे कि हम पत्थर मारब, वो शहर की तरफ भागी और पीछे पीछे हम आ जाए घरे। बस, इतने आसान और कौन तरीका? तो भैया हम अपन खोपड़ी पीट ली, हमने कहा डिग्री सब फेल है, उनके आगे सारी डिग्री फेल है। तो ज़्यादा परीक्षा लेके चक्कर में रहो, जितना निपटत हो उतना निपटो, बाकी पहचान तो ये ही हो।